हमार फूफा हन हुआँ, अम्मा के हियाँ के फूफा लागे और के हन? हमके फूफा आवत है न, का कहत है न, कुछ खाए पिए बरे लइ आई, रच के हमारो जिभिया टुनटुनाए जाए। अरे तब हम लइके आवत। अरे फूफा, एका देखा जिन, ई कलमी आम है, इतना बड़ा बड़ा फरत है, लेकिन अबे फरा नाहीं एक्कौ दाईं। का हो काका, कहाँ सेंट वेंट मार के जाता हो? कह दिया ना, यही बकचोदी वाला बात। का बकचोदी वाला कह दिया? मारे घरे से निकले ना आए, तब टोक के धई दे। अरे देखा था, ई कपड़ा वपड़ा पहिने बाटा, यही के मारी कह दे, तू कहता टोक दे है। का करिए, घोल्ले जाई? नाही, घोल्ले का करे जावे? ए यार, मतलब अब रास्ता में हम जाबई, कतौ लड़ भड़क मरी जाए तो का करबे? अब तू शंका करा, अब ना जाने हम लड़ भिड़ का जावे। शंका करा, जा अपन काम करा। जा तबे करी, का गरमात है? हाँ, जा अपन काम करा। जात है। जात ही। इतना सहूर नाई बाटे कि कम से कम आदमी कतौ जात रहा तो पूछे ही ना चाहे। इतना बुद्धि नाई देते हैं भगवान। साला के बतावा, कहीं रास्ता में कुछ होइ जाए। अच्छा। लेकिन जात ही का लइ जाबई? एक काम करी, 2 किलो आम लइ लेबे और 2 किलो मिठाई, ठीक पड़े। लेकिन यार, हमका ईंटौ गिरावे के बा। बैगन। कुछ ना लइ जाबे, जौन पैसा बचा रहे, आपन ईंटा में लगाउब, भाड़ में जाए, ओइसे नहीं जाब। कवन वाला घरा है, कुछ समझ में नाई आवत बे। एक तो यहाँ गाँव का आदमी बहुत बेकार है, पूछत ही आम, बतावत है निमली सारेन। कतौ हमरे गाँव के होते न, सारेन के दुइ दुइ गाँड़ी मारित गोदाहनत होइ जाते सही। एक तो हमार साइकिल के ऊपर दिमाग खराब होइ गई, इतनी अच्छी हमार साइकिल रही, रच के खड़ा होइके पेशाब का करई लागे, सारन साइकिलिन के गांड मार लेहन। हमहू कम चालाक थोड़ी रहे, एक जने के हमहू लइके भगा ही। हेरत हूँ ससुर मकमकाई के। चली, अच्छा इन्हन से पूछी ते। ए भैया हे, कहा तई घुसोरिया घरा कौन है भाई? ए बुढ़ऊ, पहिले नंबर त कायदे से नाम लेहा, नाई त एक्कई रापट मारब न, जौनी का आया उस लौट जाबे। का भा यार भैया? यही नाम सही से नाई ले सकता? अरे हो यार घिसोरी, कहा तई मतलब घिसोरी घर कौन है यार भाई? उनसे तोसी कौन काम बे? काम ना बे यार, हम आए है रिश्तेदारी, और घिसोरी नाम के मतलब उन्हन खिया आए तो यार घर ही नाई मिलत है। अरे सरवा, ई त रिश्तेदार निकल गया बा। रहे जना ज्यादा नाई बोले। का बा भैया? कुछ ना, वैसे ही कहा तही। हाँ। तब जाबा घिसोरी खिए? हाँ। चला पहुँचाए देबे घिसोरी खिए, वैसे कौन बड़ी जल्दी होत होई। का भवा? फूफा पा लागी। अरे बिट्टी, तई तो बड़ी जवान होई गे। ओ, कहे के मतलब इतना सयान होई गे? हाँ, सऊदिया गा रहा, कब आया तू? अरे बिट्टी, समझ ले, एक्कई महीना भवा सऊदिया से आए ने। ऐसे समझ ले आए, हमार मना नाई लागत रहन। हम के तोरे शादी में रहे नाई घरे। हाँ। हम के अगर घरे आई है, ना जाबे, तब तोका बुरा लागे। हम कहे फूफा सऊदिया गए हैं ना, अगर सऊदिया सही थी हमारे खिया जरूर आई। जरूर, या देखा भगा चला आए बिटिया, तवन हमार साइकिल हेराई गई रास्ता में। फूफा का खात रहा, एकदम दुबराए गवा है तू तो। सुने हुए वो ऊँटे गोस बनत रहा ना। अरे चुप रहा तू बिट्टी, ऊँटे के नाई कहबू खरगोशे के गोस बनत है। साला भला सब्जी न खाए के मिले। ए, सुन पहिले, ई के है जौन इतना ते बतलात है इनसे? ए फूफा हमार है ने। कौन फूफा है ने? हमार फूफा हन, हुआँ अम्मा खिया के फूफा लागे और के हन? का बुढ़ऊ, तू यहाँ का करे चला आया? अरे इनकर हम फूफा लागी चला आया और का। तो रिश्तेदार हन, तो यहाँ का बतलात हो? लिया जा घरे में दा। हाँ, चला पानी फूफा, ओनी। पानी उनी पी ले। हाँ, हाँ, चला। जा फूफा, जा, हम सब चीन्ह नाई पाए, जा पी ले पनिया। वैसे तोहर आदमी है? हाँ, नहीं, हमार आदमी है। बहुत खड़ूस आदमी है। अब जवन नसीब में रहे फुआ, उहइ मिले के और कुछ। चला। अरे यार, ई त हमार रिश्तेदार निकल गएन। नाहीं जौने हिसाब से बोलत रहन बुढ़ऊ ने, अबहें सरऊ बहुत मारित। यार, साइकिलिया इनकर छोड़ ले, छोड़े के बाद एक एक पार्ट निकाल बेच देइत। बढ़िया पैसा हो, 4-5 दिन घूमा जात। चूरन खाबा कि मलाई? अरे ये सारे गर्मी के सीजन आए, दुनहु मिल जाए, दुनहु चल जाए। चल, चल। चल, पार्ट पार्ट खोल। अरे सारे रिश्तेदार हैं, ऐसा ना करे चाही, चल जाए दे। का फूफा, तू अकेले चला, फुआ काहे ना लिया है? अरे बिटिया, अब का बताई तोहें, यहाँ गर्मी में हमार आवत आवत खुदे हालत खराब होइ गए। फुआ के बैठाए खींची साइकिल त हमरे बस के नाई रहन। अकेले चला आया? अब अकेल चला आए, वैसे फुआ तोहार घर तो जात हू मिलत रहत है, हमइन रहे जौन बाहर रहे, हम के चली देख ही आई। तू कुछ फूफा लइके आया ना, हमका भी दे, तोहरे लाजो ना लाग। अरे बिटिया, भला हम ऐसे कह सकी थे? बतावा, पूरा एकदम आगे पीछे लादे रहे, लेकिन जब साइकिल चोरी होइ गई, सामान ही चोरी होइ गयो है। चला आया ऐसे छुच्छे। हमके फूफा आवत है न, का कहत है न, कुछ खाए पिए बरे लई आई, रच के हमारो जिभिया टुनटुनाई जाए। अरे, तब हम लइके आवत रहे, जब साइकिले चोरी होइ गई, तब का करी बतावा? ओकरे साथे कहते ना कि गेहूं पिसात है, तो ओकरे साथे का कहत ही, घुनौ पिसाई जात है, तो वही साइकिलिया में सब बांधे रहे, वह चोरी होइ गयो है। घुने के साथे पिसानो नाश होइ जात। अरे, फूफा, तू कह नाई पावत। होइ गे बिटिया, अब तू लोग कह लेत, हम बूढ़ बुढ़फिया नाई कह पाइत। चल ठीक, जाए पानी उनी लियाई पी ले। पानी का पियबू बिटिया, हमरे त बड़ी टेंशन छाए बा। साइकिल हेरवाए, घरे कतऊ जाब, फुआ तोहर लागे बमकई हमका। तो दूसर साइकिल पाए है ना? अब दूसर पाए है त ओमे गद्दी टेढ़ बा, साला रिम टेढ़ बा, कतऊ ओकर पंडिल टेढ़ बाटे। हमार साइकिल छोटकी एकदम मेंटेन रहन। कह दिया ना कि अखिल लिया तो ओकर देहे है साइकिल। चला ठीक बा। अउ फूफा, पा लागी। का हो? मतलब तबहीं मिला रहा, तबहीं पैलगी नाई कह सकता? अरे यार फूफा, तबहीं नाई चिन्हत रहे, गड़बड़ाई गया रहा। अच्छा। और कैसे तू बड़ा लोखा खान बोलत है? कवन फूफा, कहाँ लोखा खान बोलत ही? ऊ मतलब हमार कहे के मतलब रच्ची बूढ़ बुढ़ापवा से कैसे बात किया जात है, ऐसे एकदम सही से बोला करा ना। वैसे ही फूफा। हाँ। कैसे नमवा ले है, तुहू तो ऐसे बोले रहा कि घिसोरिया घर कवन है? अरे होई के बचवा, हम लोग बुढ़वा आदमी है, एक त आवत रहे, दिमाग हमार घामे में खराब होइ गया रहन। हाँ, तो हमारा सब दिमाग सही नाई रहत है। फूफा के दिमाग नाई काम करे, सोहिम साइकिलो हेरान रही, बोल देन त का भवा? अरे त का भवा, हमहू बोल दे, अब मांगत है, गलती होई गई भाई, मान लेते ही। जाने नाई पाए ना कि हमार मेहमान तू ही ना है। होई गया, अरे बिटिया बेनवा डोलावत रहा, रच के गरमत बा। गर्मी लागत ना? बहुत गर्मी लागत बा। तब फूफा कुछ खाया पिए के नाई? हाँ, खाए पिए का सही बताए, हम घरे से खाए के निकला रहे। अच्छा, ना खाए हो तो खाए ल बनाब खाना। खाना लियावत रहे, मना कइ देन, कहन खाए है, पेट भरा बा। हम घरे से खाए के आए, तू लोग जिन टेंशन रहा, आपन तू लोग खाए रहा एकदम। चला ठीक बा फूफा, वैसे गर्मी में खाना ज्यादा ना खाए चाहे। हाँ, गर्मी में ज्यादा खाना ना खाए चाहे। अब वहाँ ज्यादा हीच लेबे त पेट खराब हो जाए। सही कहते हैं। तब और बिटिया? और सब ठीक बा फूफा, बहुत दिनों बाद आया है। का करी बिट्टी, अब खाली नाई पाए, समझ ले सऊदिया में हमार एक एक कंडक्टर रहन, वो मतलब फोन लगावत रहत हिन, "का दादा आवा हमार कमवा कइ दे।" समझ ले हमरे बिदे पूरी सऊदिये रुकी रहत है। का फूफा? हाँ। सऊदिया में कौन काम करत है? काम यार भैया जौन है छता नाई बनतै, हाँ। वही में खीला ठोक ठोक खड़ा करत हिन पलैया, ओका का कहत हिन? सेटरिंग। हाँ, वही सेंटरिंग वाला काम करीत है। कमवा ठीक है फूफा। तबे तो हमार नाम बा पूरे सऊदिये भरे में, अगर हम न जाब न तो काम न होए। अरे फूफा, लागत तबे तू शादी में ना आई रहे न। यही बदे सदिये में ना आई पाए रे, वहीं रहे। उहे तो बात बा भाई, जहाँ ठीका हो जात वहाँ रहन के पड़े। वैसे बचवा, बिट्टी बैठा रहे, आवा चली बहरवा, बड़ा गरमत भो। अरे फूफा, इतना दिन के बाद आई आप बहरे बैठाऊ, गाँव देश कहे देखा सारे घर बाटे तबो घरे में ना बैठा है। अरे तू छोड़ा गाँव वाले, चला बगियो कहती घुमा लिया, चला। बैठी रहो, आवत ही। हाँ। जा टहरा लिया। अरे फूफा, एका देखा जिन, ई कलमी आम है, इतना बड़ा बड़ा फरत है, लेकिन अबे फरा नाई एक्कौ दाईं। का यार, जब फरा ना तो कैसे जान गया इतना बड़ा बड़ा फरत है? का यार फूफा, रह गया एकदम चूतिया का। इतना बड़ा पेड़वा ही लगा रहे ना, जब कुसुली भाई इतना बड़ा बा त फरे है ये इतना बड़ा बड़ा। सही कहत है। त अब बुढ़ाई दाएं तोहार दिमागो लागत कमजोर होइ गया बे। हाँ, हाँ, जैसे कि तू बहुत उठा है ना, एका नाहीं जनता, बाजे कुसुली इतना बड़ा रहत ही, आम इतना बड़ा फरत है। हाँ फूफा, बातें में तोहरे दम है ये भो। त और एक्कौ, इहे अरमूद और आम लगाए बाटा बगिये में अपने। का चाहत है, का लगाई देई? ठीक, कटहर उटहर लगाए होता ठीक रहत। कटहर खाबा गर्मी में बौराई जाबा फूफा। चला। भौजी हमसे।